ए बाबूजी, कहत हई ना, उनसे फोनवा कइके कहि दिहा कि जुनोम ना अइहैं। कहत रहे मैया जुनोम अइबे, कहि दिहा उनसे कि रहइ दे, 2-4 महीना बादे आए, जब वह कटिया उटिया परी तब अइहैं। आ नाई तो गर्मी उर्मी चलत बाटे, हमहूँ तुहूँ मिलू ना पइबे। आइ जइहैं तो कैसे जावा जाई दर दवाई आने? अब उनके गड़ियो चलावे नहीं आवत, गड़िया लइके ना जइहैं। बाबूजी तुहीं चलाए लेथो गड़िया, तो नाई तो वो दूसरे केहू के संगरी लइके जावे लगिहैं, नाई कहूँ कहिहैं चलो टेम्पू कइके चल ले आई दवैया। तो बाबूजी तू रहबो ना, तो हमें लइके चल दवैया कराए दिहो, हम उनके संगरी उंगरी ना जाबे। अब उनके संगरी हमें अच्छा नहीं लागत है। और लड़का बच्चा तोहार हो तो तू दवाई कराओ, उनका लड़का बच्चा थोड़ी ना हो कि वो दवाई करावे। हम उनके संगरी जाबो नहीं, फोन कइके मिन्हा कइ दिहो उन्हें। अरे पगली, तो इतना टेंशन काहे लेत बाटे? जब तक हम फोनवा करब नहीं, तो उनके हिम्मत कहाँ बाटे कि वे चला अइहैं? तू चिंता ना करो, ठीक बाटे? जब तक हम बाटी, तब तक चिंता करे के तुहें जरूरत नहीं बाटे। वैसे इतनी दुबली हुअन जात बाटी, खाना पानी नहीं खाती, उल्टी पलटी हुअत बाटे, ऊपर से इतना चिंता फिकिर करत बाटी। टेंशन तनको ना लियो, ठीक बा? ठीक बाटे, ठीक बाटे बाबूजी, चिंता नहीं करो, लेकिन उन्हें आवे न दियो, फोनवा कइके मिन्हा कइ दिहो। बाबूजी, पा लागी। अरे बाबू तू, अरे जिया नीके रहा बाबू। अरे फोनो नहीं किया बाबू, तू तो चला आया, फोनवा कइ दिए के रहा, तब आवे के रहा, कम से कम हमरे जान जाइत घरा। अरे बेटवा बताया नाही घरा, फोनो नहीं किहो कि आइत बाटे, फोनवा तो कइ दिए के चाहत रहल, बड़ी जल्दी चला आयो। कहाँ बाबूजी जल्दी चला आयन, कोनो दिक्कत होई गया बाबूजी चला आयन, कोनो परेशानी होई गया का? अरे 2-3 साल होई गए बाबूजी हम गए, और कहत हो कि जल्दी चला आयो। का बा बाबूजी, बहुत परेशान लागत हो, कोनो बात है का? अरे नाही नाही बाबू, आओ, अच्छा बैठो, बताइत है, आओ। ऐसे पूछित बाटे कि मने फोनवा कइ दिए के रहा तब आवे के रहा। केहू पठाई दिए होइत स्टेशन पर जात लई आवत, अकेले आए में परेशानी भई, एगो लइके इतना भारी। हमार बाबू आवत रहे बम्बई से, गर्मी महीना इतना तेज घाम चटकत रहा, फोनवा करे होते बाबू तो गाड़ी बोलेरो स्कॉर्पियो कुछ बनवाए के भेज दिए होइत और चला आए होते, पैदल नहीं आवे के परत इतना दूर। जा पतोहिया बाबू खातिर पानी उनी लेके आओ, जा, जा जल्दी से लेके आओ पानी, ठंडा पानी लेके आए एकदम, बाबू हमार एकदम गर्मियान बाटे। और बाबूजी, माई कहाँ गइले? माई नाई देखात बाटी, कहूँ गइली का? हाँ, हाँ, गइल बाटी खेते, और अब्बे आवत हुइहैं, गई हैं कब्बे नाई, अब्बे आवत ही। उठाए लीन बेग चल दीन, बिना बताए चला आइन मुँह उठाए। प्यार में का बाप का हड्डी बन गइन हमरे। साला कान कहाँ का बिना बताए चल दियत है। कुछ कहा था का बाबूजी? अरे नाही बेटवा, इहे पूछित बाटे, मने रस्ता में कौनो दिक्कत उक्कत तो नाही भइल आवे में, खाए पिए में कौनो दिक्कत नाही भय? बताई दिया होता बाबू तो हम पठाई दिया होई गाड़ी वाड़ी। अब अकेले आए हो घमवा में, संगरी उंगरी केहू रहा, कैसे अकेले वहीं से आए हो बम्बई से? नाही बाबूजी, हमरे बहुत याद आवत रहा तोहार अम्मा के और दुल्हनिया के, तो हम कहें चली मिल भेटाए आई, बहुत दिन होइ गए, 3-4 साल होन जात रही नाते कहें चली भेटाए ली, गाँव गढ़ी के बहुत याद आवत रहा, तो हम ही नाते चला आयन है। ज्यादा दिन रहब नाही, ठीक बाटे ना, नहीं तो तोहार पतोहिया कही कि लागत बा कोनो चक्कर बाटे। यही नाते नाही आवत होत बाटिन, इतना इतना दिन तक वहाँ रहत है, केहू मेहरारू लड़का इतना दिन छोड़ के थोड़ी ना रहत है। अरे हम तो रहित है कि 2-4 पैसा रही तो घर और बनवाई लेबे बटुर जाई तो। अरे नाही बाबू, पतोहिया भले अकेले बाटी लेकिन हम बाटी नाही। अरे हम हई घरा, कौनो दिक्कत ओका नाही होए पावत, हमरे रहत में ओका कौनो दिक्कत नाही होत है। हाँ, दिक्कत कहाँ से होई? लागत बाटे कि कौनो मामला गड़बड़े बाटे। बैठ के मुड़वारी गोड़वारी बैठ के तेल लगवावत हैं ससुरु। इनके शरम लाज नाई बाटे। घोर घर के सब पी गए बाटे। दुनिया का कहले सुनत रहेन कि सास के रहते हुए अब बुढ़वा पतोहिए राख लियत रहा। लागत बाटे कि बतिया सही होइ गवा। 2-3 साल हम ही गलती कइ दिन कि चला गएन दिल्ली बम्बई कमाए। और लागत बाटे कौनो गड़बड़े बात बाटे। हमें तो लागत बा कौनो दाल में नमक काला बाटे। ठीक बाटे, अब कुछ ना कुछ देर बाद पता ही चल जाई कुछ ना कुछ। तो बाबू, तुम्हें कई दिन के छुट्टी मिलल? मने रहबो का आध महीना कि चला जाबो? ऐसन काहे पूछत बाबू? कौनो बात है का? हमें तो लागत बा कौनो बात है। अबहिन रहबे कुछ दिन तक। ओहो, लागत बा साला सारा मामला गड़बड़ाई जाई। एक तो हमार पतोहिया प्रेग्नेंट होइ गई बाटी हमसे, अब कहूँ हमार बेटउआ जान ना जाए, नहीं तो झगड़ा लड़ाई शुरू कइ दिए, और कहूँ हमरे पतोहिया छोड़े ओड़े ना लागे, नहीं तो गाँव गढ़ी नात बात में हमार बेइज्जती होई खाली। बिना बताए तो चलो आया साला, और फिर कहत बाटे 2-4 महीना रहबे। अच्छा ठीक बाटे बाबूजी, और बताओ, मने पतोहिया तोहार सेवा वेवा करत ही, खाना पानी देत उत ही कि नाहीं देत उत ही? अरे बाबू, इतना बढ़िया संस्कार दिहे बाटे हमरे पतोहिया के कि काव बताई, एकदम हमार दिल खुश होइ गया। जैसे हम चाहत रहन वैसे पतोह पाई गए। उतना सुख तोहरी महतारी से हम नाई पूरा जवानी जिंदगी में पायन, लेकिन ये बुढ़ौती में बच्चा तोहार मेहरारू हमार बहुत सेवा करत ही, खानवे भर नाई, खाना, कपड़ा लत्ता, धोई, नहुआई, फीचब, तेल तक लगावत ही। बहुत बढ़िया पतोह पाई गएन। तब्बे तो हरदम हरदम हमार बापा पूछत बाटे कि काहे इतना जल्दी चला आयो, काहे इतना जल्दी चला आयो। जब गोड़े में तेल लगावत बाटी तब तो मामला गंभीरे बाटे। ठीक है बाबूजी, तोहरे गोड़े में तेल लगावे खातिर हम लई आए बाटेन, और जाई पहले मेहरारू से मिल लेई, तब आइत है, बाहर बैठित है। ठीक है, ठीक है बेटवा, जाओ, जाओ बेटवा, जाओ, मिल के आओ। साला कहत बाटे जाई अपने मेहररुआ से मिल ली। मेहररुआ का खोज खबर नाई लिहिन, आज 4 साल होई गए, सारा सहेजे बाटी हम। ओकरे बाद हो देखो मेहररुआ के जात हम मिले, हमार करेजा फाट गए, कैसे कहीं इनके हिम्मत कैसे होई गए। लेकिन का करी, हिम्मत हमार नाई कहिस कि ला रोक दी, हमार करेजा फाट गए एकदम सुन के ई बतिया। हमें बहुत तकलीफ भा है। बताओ, हमरे पतोहे का केहू हाथ लगावे हमरे सिवा, तो हम अच्छा नाई लागत बाटे, लेकिन अब बहुत मजबूर बाटी, बहुत मजबूर बाटी, बेटवा से हारी बाटी, काहे से बियहवा तो वही कई के लेके आए बाटी ना, नहीं तो अब तो गउँवा वाले हमार बेइज्जती कर डरिहैं, थूक डरिहैं हमें गउँवा रिश्तेदारवा वाले। लेकिन बहुत मजबूर बाटी, एकदम दिल पे पत्थर रख के बैठा बाटी खाली। अरे हमार अखिया ऐसे रोवत बा, आँसू गिरत नाई, खून गिरत बा, खून। इतना तकलीफ भइल बाटे हमें ई बतिया सुन के। चला जाइत है यहाँ से, घरा से, नहीं देखब तो और नहीं बर्दाश्त हुई। चला जाइत है खेते बारी, कहूँ मेड़ी नाड़ी बैठब वहीं। कहाँ गयू करेजा हमार, बहुत दिन के बाद मिला है, जल्दी से आओ, हमरे गले में लिपट जाओ। घर के बाहर रहो, बताई देत बाटे, घर के अंदर हले ना, हमरे लगे हमें हाथ लगावे ना, बताई देत बा। बहुत तेज गुस्सा लागत है तोहरे ऊपर हमें। हमें छुइयो ना, बताई दीत है तुम्हें। हमें चला जा यहाँ से, निकरो घर में से, निकरो, भाग, भागो से लगे, हटो ही लगे, निकरो, भागो। हमें छुइयो ना, बताई देत है, देख कह दिन ना, तोहरे समझ में नहीं आवत है। इतना गुस्सात काहे बाटू? का तोहार बिगाड़े बाटी? इतना दिन के बाद हम बाहरे से कमाए का आए बाटी, हमार ना हाल पूछत हू, ना चाल पूछत बाटू। कम से कम तोहरे करीब में हम आई थे, तोहरा ठू पप्पी लेवे के बा, लेकिन फिर भी तू हमें भगावत बाटू। ऐसन कौन बड़ा गलती कई दिहे बाटी हम? कितना तेज हमसे गुस्सा बाटी तू। तो कौन बड़ा निहाल कई दिहे बाटे? कौन बड़ा निहाल कई दिहे बाटे? 2-4 साल पे आवत हो, तो हम का करी आवत हो? हमसे कौन मतलब बाटे? जाओ, वहीं बाहरे बैठो, आए बाटे, ना नहाए ना धोए बिना हमें छुआ ना करो, बताई देत बाटे। के जाने केका केका छुई छिड़क के आइल बाटो। नहाए धोए लियो, फिर खटिया बैठो, यहाँ हमरे घर में आयो ना, हमरे घर में सूते हो, बताई दी थे दाई। तो खती हमार बापा बेडा वेडा नहीं दीन रहा जो तू आवत हो सूते बैठे हमरे बेड पे घर में। दूर में रहे हो, बताई दी थे। एक दाई ना हजार दाई ना हमसे कहवावा करो बतिया। अरे यार, मने तू केथके मेहरारू हो, तोहरे कुछ लागत बाटे कि कौनो बात है तोहार, इतना तेज हमरे ऊपर भड़कत बाटी। दुनिया के मेहरारू बाटे कि अब उनके आदमी बाहरे से कमाए के आवत हैं तो उनके गले से लपट के उहे प्यार करे लागत हैं, और तू कैसन मेहरारू बाटू कि हमें भगावत बाटू? सुनो, हमें प्यार करे हमार पेट नाई भरी, ठीक बाटे? प्यार करे वाले हमरे बहुत बाटे, तोहरे से हमरे बहुत बढ़िया बढ़िया प्यार करे वाले बा, तोहरे प्यार करे बिना हम परी नाई बाटी। ना कुछ लाइन ना वाइन, इतना दिन से बाहरे कमात रही, ना एक ठो नाकी के नथुनी लाइन, ना मांगे के टीका लाइन, ना झुमकी लाइन, ना चुड़िया लाइन, ना कंगन लाइन, साड़ी ना लाइन, बिंदी लाइन। तू लइके का आयो? का लइके आयो? खाली वो चेहरा लेके चला आया हो? ऐसे हम नाई चाही, जाने कि नहीं? तोहरे से बढ़िया बढ़िया हमें प्यार करे वाले बैठा बाटे। तोहरे प्यार का हम भूखी नहीं बाटी कि जौन तोहरे प्यार का इंतजार करब 4-4 साल, 2-2 साल। लागत बा कि मामला बहुत ज्यादा गंभीर बाटे। बाबूजी जौन कहलिन हर बतिया पर हम बाटी, हम बाटी, लागत बा हमार बाबूजी से कुछ चक्कर चलत बाटे इनके। तब्बे तो कहत बाटी कि तोहरे प्यार का जरूरत नहीं बाटे। कौन ऐसन मेहरारू बाटी कि उनके आदमी आवे ऐसन कह दिए? अरे यार, हर महीनवन 30,000, 40,000 रुपया भेजत रहे, कुल पैसा तोहरी तीनों जने खातिर भेजत। तू रहे, अम्मा रही, बाबूजी रहे, और केहू रहा, दूसर तीसर केहू खवैया थोड़ी ना रहा। इतना इतना पैसा भेजत रहे, कुल का करत हो? जेवर गहना बनवाए लिए रहा, अपन साड़ी कपड़ा ले लिए रहा, कुल पैसा तोहरीन के लगा तो भेजत रहेन हम। है सुनो, पैसा भेजत रहे तो कहूँ हम अकेले नाई खा लेत हन, तोहर दादा माई नाई खात रहे का कि पैसा घोर घोर हम पी लेत रहे? पिए खाए वाला चीज रहा था, तोहर दादा माई एक एक थरिया खात रहे, जानी कि नहीं? अरे यार, गुस्सा इतना ना करो, माई बाबू हैं, इतना ऐसे नाई कहा जात है। दुई रोटी उहे खात हुइहैं अम्मा, दुई रोटी बाबू खात हुइहैं, और जौन बचत है तौन तुहीं अपन धरत उठावत हो। काहे ऐसे अम्मा बाबू बदनाम करत बाटियो? हम ई तो नाई कहित बाटे कि पैसा घूर घूर पियत रहियो। हम तो खर्चा पानी खत्ती देते रहन कि हमरे लड़कन बच्चन, हमरे महतारी बाप का दुख तकलीफ तनिको ना हुए। हाँ, देते तो ऐसे रहित, ऐसे को पहिरित नाई, अठो गटई माला नाई बाटे, हाथ गोड़े में बिछुआ नाई बाटे, हाथ में चुड़िया नाई बाटे, ऐसे खाली घूमित। ऐसे नीक बाटे तो ऐसे तू रहबे ना करो तबे नीक बाटे। हाँ, बिना मर्दे के रहे उ नीक, लेकिन तोहरे घर मर्द ना रहे। अच्छा ठीक बाटे, तू चिंता ना करो, चलो जौन तोहरे नाई बाटे, चलो हम लेही लागे मार्केट में लवाई देई, ठीक बा? तो लेकिन बोला वोला ना करो फालतू चीज। चलित है, नहाए के आइत है हम, तैयार रहो तू। का भा पतोहिया, काहे इतना गुस्सा में बाटे? हमरे रहत में तोका चिंता करे कौनो जरूरत नाई बाटे। हाँ, हाँ, जैसे तू कहत बाटे, दहिजरा पूत बिना बताए एक तो चला आया है, और अब हम तो मिलियो नाई पइबे। अच्छा ठीक बाटे, देखो का जानी कै दिन तक बाबू रहत है, तब तक एक ठू हमें चुम्मा दे दो फट से, तो हमार जेरा कम से कम यही में संतुष्टि हम करे रहब, अपने जेरा के मनाए रहब। का करी, अपने जेरा पत्थर धई के तो वैसे हम घर में भेजे हैं, नहीं तो हम भेजबे नहीं करती। ठीक बाटे, हमरो मना कहत रहा कि गई कम से कम मिल लेई, नहीं तो का जानी कहूँ देख वख ना लिए मिलत मिलावत। ठीक बाटे, आओ जल्दी से। देखो, अब देखो, कई दिन के बाद ऐसे हमरे का मुलाकात हुअत बाटे। आई गे बाटे दहिजरा, आई गे बाटे दहिजरा, जल्दी छोड़ो, नहीं तो कहूँ देख ले, देख ले काने आँखी से। नहाई गइल बाटे, जल्दी से छोड़ो हमें। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, कैसे हमार अम्मा रहत ही इतना बड़ा कांड देख देख के। ई तो हमरे विश्वासे नहीं पड़त बाटे। तब्बे तो हमें भगावत रही, जब हम रंगरलिया मनावत इन्हें हम देख लिहन। अब इन्हें हम कैसे अपनाई? अब यही लागे, यही गोड़े, यही लागे हम जाइत बाटे। अब ये दोनों जने अपन रहें और जैसे मन कहे वैसे करें, हमसे कौनो मतलब नाई बाटे इनके। इतना बड़ा सदमा हमरे बस का नाई बाटे कि हम देख के बर्दाश्त करी।